इहे मना कहा था ना ललकी दखिनहिया कि इहे टोपियहवा के गन्नवा ई लाव यहीं से गेड़वा गेड़वा छपक लई चला जाए, जान वान कुछ ना पाई। और छोलहू ओलहू से छुट्टी मिल जाए, एक एक कांटा छपक लेवा जाए, बढ़िया हरियर हरियर कचूर अस गेड़ बाटे, और लेके निकल चला जा घरे। नाही जिज्जी, टोपियहवा बहुत हरामी है जिज्जी। हमरे परची आए रहा, गन्ना छिल जात रहा, और यही खेते मा से ढोवा जात रहा, और टोपियहवा दहिजरक को झूठे कहिस कि हमरे मा के 10 बोझ गन्ना ढोए धइ लियो है। तो हम गयन टलिया वाले से पूछन कि कहो भैया, एनहू मा की गन्ना चोरवाए के धरे हो तोहरे लोग, कहत है। तो टलिया वाला कहत बा कि नाही भौजी, टोपियाहे झूठ बोलत है, हमरे सब तो ऐसे सीधे आवा जावा जात रहा, टोपियाहवा वही खेतवा में बैठा रहा, तो कब चोरवाए लिया गए? हाँ दखिनहिया, यही मियर के कहिस टोपियहवा दहिजरा पूत। अरे यही रतिया के ना, गन्ना अन्ना मचाना धई के रखावत है ना, यह मना कहत बा कि मल्लिहा मिल्लिहा है यो बाटे, और आई वही मचनवा पर से ढकेल ली, ओकरे बाद मेरी मुराई जाए यही दहिजर पूत। बहिनी, यहन बीचे में इतना परची छिछिया लेदर होई गया बाटे कि कौनो हमरे खेते में है छोलवा गए नाई बा। हम्मे ई तोहरे दोनों जनी के सहारा बाटे और केहू के सहारा है नाई। आओ, पहिले रहत रहा कि अतर अतर के, कुतर कुतर के परची दियत रहा कांटा वाला, तो सबके गन्ना सीज उठत रहा आराम से नी, छोलवा वाला परेशानी नाई रहत रहा। का करी जिज्जी, ऐसे कि तुमका हमार तबीयत खराब बाटे, ठंडी महीना बाटे ना, नाई तो हम एक बैठा 10-10 बोझ गन्ना छिलत रहन। अरे, गए रहन खुरचुन बाबा करे महियन, एक बैठा पाँच गैलरा गन्ना छिले रहन। और तब वही लागे ई, वो हमें आवे लागे तो 100 रुपया दिहा रहे मजूरी, कहन कि आओ बच्चा फिर काल मजूरी कैली हो। हम कहन कि नाही बाबा, हम मजूरी उजूरी नाई करीत बाटे, बलाए रहो तो चली आयन बाटे। का बताई ललका जिज्जी, मजूरियो नाई महंगात बाटे, उहे एक्के रेट बा, 250, 250, 250। नाई तो का ना है, ठंडी भर यार वार गन्ना उन्ना छुलावा जात तो कुछ कमाए धमाए लिया जात, तो चला जात चौराहा पे है चाट चाउमीन बढ़िया से चटकार ले लेके खावा जात। अरे जिज्जी, झूरे झार चलत तिनका कुछ गौनई उनई करत चलती तो ठीक रहत। अरे ई सिवाने भरे मनई फैला बाटे, ऐसा के साग पात भय बाटे, सब खोटे खाटे आवत ही ने, सुनिहे तो काव कहिए कि जिज्जी हरदम रगियान रहत ही। जेका जवन कहे कोई तवन ते कहा करी जिज्जी, गावा बजावा करो, तनका जीव लाग रहत है वही महियन हमरे लोग का, इस तोहरे पीछा लाग रहा जात है गाना सुने के मारा। अच्छा ले सुन, सिलौटी बिना चटनी कैसे बनी, सिलौटी बिना चटनी कैसे बनी, हो रामा कैसे बनी, हो रामा कैसे बनी, अरे लहसुन बिना चटनी कैसे बनी, अरे मिर्चा बिना चटनी कैसे बनी, अरे धनिया बिना चटनी कैसे बनी, अरे नमक बिना चटनी कैसे बनी, सिलबट्टे बिना चटनी कैसे बनी। अच्छा जिज्जी, अब खेते चलो, तब वही लागे वही गाना सुनाई। का झिल्लू बप्पा, सुखे भैया, कुछ काटे वाटे, छुले उले कि वैसा है? निहुरा सुबह में सनी। ला भैया, हमरा लोग खती काट दियो कि बेलवा छुल लेवा जाए गेलवा। रहाई दियो भौजी, छिले उलाए कहियन। ये हमरे लोग छिल छिल बहाए बाटी, वो बटोर लेवा की एक बोझ। अब मोटकी कुछ लाहिस कि नाई रे? सबेरे खेतवा पठे दीस रहा पछिला हरवे गोहराई के, भूख लागे कि नाही? अपना तो के थरिया भर भर के खाए खाए के आई बाटे तसला भर भर। हाँ, लाए बाटी तुहे खाती बरसुआला, खाबो? सही सही बताओ, का लइके आए बाटिस? कुछ नाई लाए बाटन। चला जाओ घरे दोनों जने और खाए पिया, ओ तौलिक हमरे लोग छिले तुलित है। अरे भौजी, जब कहूँ खपर तत्ता भूजा और गन्ना दुई ठो पियर के रस ले आए हो तू कटुआ दही छोड़ के वहीं वहीं ना, तो मजा आए जात, यहीं पी खाए के सझवा भर छिला जात। खपर तत्ता भुजवा तो नीके लागत है रे सुखवा सारे। अरे जब कहूँ का ना है लहसुन धनिया पाती और नून मिर्चा के चटनी पीस लाए होती ना, तो एकदम मजा आ जात, मजा। ई चटकारा ले लेके खपर तत्ता भूजा ना कुरकुरावा जात और चुहा जात गन्ना। अरे भूजा उजा के ज्यादा बड़कन ये नाव न लियो, नहीं तो हमरे लोग के मुंह में अब आ जाई पानी। ललकी तो बहुत ललही है। अच्छा, एक काम करो झिनकू बप्पा, जाओ फटाक देनी ना, वही सड़किया जौन चाय के दुकनिया नौका खुला है ना, वहीं जाओ चाय और समोसा खाए आओ, तो वही लागे आओ काटो, तब वही लागे हमरे सब ई छिरा जाए। तौलिक हमरे लोग ही यहीं गेड़ पाती बटोरित बाटे। जाओ, जाओ, जाओ फट दे। चल रे सुखवा चल, कुछ खाए पी आवा जाए, यहीं मरे नाई बदी ना भर। ठीक है जिज्जी, पठाई दी हूँ। अब तनिक देर यहीं बैठ के बतुआवत आवा जाए, तब वही लागे कुछ कहा जाए। ए ललकी दखिनाही, हमार इहे मना कहत है ना कि तोरे बड़े जने का पठाई दिए सऊदिया कमाए, एकदम मजे होइ जाई हमरे लोग के, कुछ करे धरे ना परी, ना हर मर मजूरी करे का परी। नाही जिज्जी, ई बात तो नाही ठीक बाटे। रुको, यही पर तुम्हें हम एक ठो गाना सुनाइत है। आग लागे सऊदी के नौकरिया हमरी माई हो, आग लागे सऊदी के नौकरिया हमरी माई हो, सैया मोर चरावत है बकरिया मोरी माई। अरे देखे रहन बड़ बड़ सपनवा मोरी माई हो, देखे रहन बड़ बड़ सपनवा मोरी माई हो। अरे टूट गइल सगरो अरमनवा हमरी माई हो, आगी लागे सऊदी के नौकरिया हमरी माई हो। अरे बीजा खरती बेच दिहन सिकड़िया हमरी माई हो, बीजा खरती बेच दिहन सिकड़िया हमरी माई हो। औरो बेचन नकिया के नथुनिया हमरी माई हो, औरो बेचन नकिया के नथुनिया हमरी माई हो। नथुनिया हमरी माई हो, नथुनिया हमरी माई हो, औरो बेचन बगली के जमीनिया हमरी माई हो। अरे आग लाग सऊदी के नौकरिया हमरी माई हो। बतिया तो तै सही कहा थी दखिनहिया, आज तक जे जे सऊदिया गए है ना, ते कुछ ना कुछ बेचिन बिकिन के तब वही लागे वीजा पासपोर्ट बनाए के ही तब वही लागे गए है। और कहूँ गए वे दादा और नौकरी चाकरी ना लाग, कहूँ फंसी गए दादा, तब का होई? हमार चीजियो बिखे चला जाई और जरो जमीन चला जाई। हाँ जिज्जी, ऐसे हमरे दूर के एक जने जीजा रहे ना, वह गए रहे कमाए सऊदिया, वीजा उजा बनवाए के, तो उन्हें चालू वीजा मिल गया रहा घूमे वाला 10 दिन का। 10 दिन बीता, तो ऐसे मलिकवा कहिस कि अब जाओ, तोहार वीजा खत्म। तब घरे फोन कई के रोवे लागे, तब घर से कौनो मेरी 20,000 रुपया जुहाए जुगताए के ऐसे भेजिन, तब वही लागे जीजा हमारी घरे आए पाए। तब से कसम खाए लीन हमार जीजा कि अब हम जाब ना। और जीजे हमरे बताइन ही कि हुआँ जे जात है ना, बहुत जने तो नौकरी ठीक ठाक लाग जात है, और नाई तो केहू छगड़ी चरइहैं, केहू कुछ करिहैं, केहू बर्तन मजिहैं, यही करे खातिर ते हुआँ जात है। अब देखो भैया बाबू, अगर आपो सब जो जायो दुबई या सऊदिया, तो पहले पता कर लिहो कि काव करे का है हुआँ, तब वही लागे जायो, नाई तो मारे खुशी के हियाँ कुल बेच बिकिन के भाग जाओ, तब हुआँ पता लागे कि छगड़ी चरावे के बाटे, भैंस चरावे के बाटे। हम तो बाबू अपने झिनकू बप्पा कहूँ ना पठइब, यही बढ़िया से नी घर के काम करा जाई अपने, आ मस्त से अपन जिंदगी कटी, मजूरी वजूरी यहर वहर कई के। हम हइये है मोट टाट, यहर वहर मजूरी करब, आ दूबर पातर वैसे हमरे झिनकू बप्पा है, यही परा रहिहैं, कइहैं खइहैं। हाँ जिज्जी, का करी, हम ज्यादा काम बूत तो कर नहीं पाइत बाटे, और हमरे खर्चो ढेर बाटे, चार चार ठो लड़के हैं, तो यही से हमें अपने कल्लू के बप्पा का ही पठावे परत है बम्बई कमाए। का करी, कौनो मेर गुजर बसर तो करही परी। अहे ललकी, तहूँ अपने सलोनिया के बप्पा के लगे फोन कराए दिहे और कह दिहे कि कल्लू बप्पा के लगे लगे ही रहे, अंते अंते रहे के जरूरत नाई बाटे, दोनों जने सथवे रहे, नहीं केहू ईर घाट रहे, केहू बीर घाट रहे, जानी? और भैया बहनी लोग, जो आप लोग का वीडियो पसंद आए हुए तो वीडियो का एक ठो लाइक कर दिहो और प्यारा सा एक ठो कमेंट कर दिहो। चैनल का जो सब्सक्राइब ना किहे हुए हो तो तुरंत चैनल का सब्सक्राइब कर लिहो।